मेहरारू के तो नैहरे छोड़ के आइ गए, लेकिन माई कहाँ गए, हमार ना देखात। माई, ए माई, पता न कहाँ चली गई ओनहू। अब चली ओनहू के एक घंटा हेरी। का माई? का बेटवा? कब से तोहें हेरत है, तू यहाँ आके बैठी हऊ? आ गया? हाँ, मेहरारू के छोड़ के आइ गए माई। हाँ। बड़ी सांसत होई गे रे माई। अरे, रस्तवा ना सही, बरसात भा बा। माई, मेहरारू के तो हम छोड़ के आइ गए, लेकिन एक हमरे बड़ा डर सतावत है। का भा? अब बतावा, काम धंधा करी त करी के? का एका तू टेंशन लेत है? मझिलकी बा ना, मझिलकी न करे का? नाई माई, उहे त हम सोचत रहे। अच्छा, करे? मझिलकी कुल कइ नाहीं। अच्छा, एक्सपर्ट बा। और का? नाई, हम कहे शहर क हौ भैया, ओकर भावे कुछ अलग न रहे, इहे डर लागत रहा। नाई, हम कहे भाई, एक महीने आए भा, वहाँ कुछ दिक्कत न दें। करे, करे। चल ठीक हो माई, कह दे एक लोटा पानी लिया ते। ए मझिलका, मझिलका हो। अच्छा, चली पहले दुआरिये बैठी तब मांगी। चला। आओ। सिंपा, अरे कब से पानी मांगत है, लिएबू हो? सरवा हमार भयवे लागत ना, कपारे पे चढ़ाए बा, पानी ओनी देत ना एको दाएं। क्या है, गला फाड़ फाड़ के अल्ला रहे हो? मतलब आराम करने भी नहीं देते हो 2 मिनट? अरे तोहरे कुछ समझ में आवत बा कि ना? ऐसे मुंह खोल के चढ़ी आऊ, हम जेठाउत हइन तोहार। जेठाउत? ये जेठाउत क्या होता, हमको नहीं पता। तोहे रिश्ता ना पता अब का होत है? ये सब मुझे नहीं पता, जेठाउत उठाउत क्या होता है, समझे क्या? और इतना मत चिल्लाया करो, बता दे रही हूँ। जब जयमाल पे चढ़े थे तब नहीं तुम्हारा जेठाउत कहाँ चला गया था? ऐसे मुंह फाड़ फाड़ के देख रहे थे। अच्छा, पानी लेके आवा एक, मुंह ढक ले, ढक ले, वहाँ गौवा देसवा जवन देखत होई, का कही? मैं मुंह नहीं ढकने वाली, मैं मुंह नहीं ढकती हूँ, समझे क्या? ऑलरेडी तुम्हारे गांव में इतनी सारी गर्मी रहती है। गर्मी रहती है, जा पानी लेके आओ, मने कि जितना जिन कहा। चल, केउ ना देखा, जा, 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 भाई, ढक ले। अरे चलो हटो, मैं नहीं डरने वाली, समझे, तुम्हारे गांव देश को। माई रे माई, ये तो हमरा ही पंखा नोच लेत हो। बाप रे बाप, सोचे रहे लियावत है भयो, खाना पानी दे, एक्के महीना में एकर त गजब रिएक्शन बा। अब बतावा, घंटा भरे से गई बा, बहरवा ही नहीं निकरत है। ये लो पानी। रख दे, रख दे, अरे पगला। अरे लो ना, क्या रख दे, रख दे कर रहे हो? अरे हमें टच ना करे तो है। अरे क्यों, लो पकड़ो पानी। पगलान हऊ का तू? रिश्ता भुला जिन, संस्कार हो, गांव में हो, संस्कार रहा, यहाँ संस्कारी पत्नी बना। हाय राम, आप लोग सच में पागल हो क्या? पानी यहाँ रखो। नहीं, मैं वहां नहीं रखूंगी, हाथ में लेना तो लो, नहीं तो फेंक दूंगी। रख दो। ये लो। अच्छा, और एक बात बतावा, पानी मांगत खाली पनिया लेके चलेबू, मीठा उठा लिएबू? मैं तुम्हारी नौकरानी हूँ, तुम्हारे लिए मीठा लाऊंगी, पानी लाऊंगी? ये पानी दे दी, बहुत ज्यादा नहीं है क्या? बहुत ज्यादा है। हाँ तो, ये क्या दिन भर मेरे को अलार्म लगाते रहते हो, जैसे लगता है मैं तुम्हारी नौकरानी हूँ। ये ला दो, वो ला दो, ये कर दो, वो कर दो। मेरे से ये सब मत बोला करो। आजे भाई हमार मेहरारू गए, आजे तोहार रिएक्शन चालू होइ गए। अबहीं तक एको काम कहत रही माई तोहे करे के? क्यों कहेंगी मुझे? मैं काम करने के लिए थोड़ी ना आई हूँ यहाँ पे। हाँ। हाँ। देखे भी दे है वो। और क्या, देखना है तो देखो, नहीं देखना तो आँख अपना पीछे कर लो। चलत है, माई से बताई बोहे तो है। जाओ, जाओ, हाँ। बता दो माई से। हाँ, पानी मांगत खाली पानी लेके आवत है। आए हो बहुत बोलने वाले। इन्हन के मन ना। का रे माई? का बेटवा? का? छोड़ के तोके आवाज दू, पहुँचाए जाओ नैहरे, पहुँचाए जाओ नैहरे। करे रहू, देखत हऊ पानी मांगे, हाँ? देहेस, पानी देहेस? ना। मूड़ खोल के चली जावत, बतावा कवन इज्जत लाज बा ओकर? यही बिना कहे सहराती पतोह जिन लियावा। सहराती पतोह त लियाए हऊ, केकरे मन से? बेटवा के मन से अपने लियाए हऊ ना? हाँ। माई हम पढ़ा लिखा आए, हमार मेहरियो पढ़ी लिखी आए। हाँ, हाँ। हाँ, चला उनसे मिला पहले। चला पूछी ना, कैसे रहे के चाहे जेठौते के सामने? अरे बताओ, हमरे हाथे में पकड़ावत गिलास, बतावा, हम जेठौत हई ने। हाँ। इज्जत उज्जत कौनो ना माई, कवन ओकर इज्जत बा रे। कुछ ना सहूर बा, उ सीखे ना आए बा, उ खाली अगड़म बगड़म डोली बे, खाए बे, नहाए बे, डोली बे, बस। आज कहते ओके समझाए सही से, चला उठा। चला। चला। हरदम तू कोहरे पानी में रह जाबू, पतोह के एक लाइन पर ना लियाई पावत हऊ। मूड़ पिराता। हे दुलहिन, दुलहिन हो। अरे माई, बहुत, क्या है? बहुत सर दर्द करत बा, तनकी चाय बनावा ता। क्या? बहुत सर दर्द कर, चाय बना लियावा। चाय? हाँ। पागल तो नहीं हो गई हो आप? मैं आपको चाय बना के दूंगी? तब का करबू? अरे, खुद जाके बना लो ना चाय, खुद नहीं बना सकती हो? अरे, ऐसे जवाब लगैबू? ये जवाब क्या होता है? मुझे कुछ नहीं पता। अरे। दो हाथ भगवान ने दिया है ना, दो पैर, दो आँख। हाथ से बना लेना, पैर से चल लेना, आँख से देख लेना। ये सब मैं नहीं करने वाली। मैं ये सब नहीं करती कि किसी को चाय बना के दूँ, किसी को पानी दूँ। यहाँ मैं क्यों करूँ भाई, किसके लिए करूँ? कौन यहाँ मेरा अपना है? आप मेरी अपनी हैं? आप मेरी माँ हो? जब तोहें हम शादी कइके ली आए, तब हम्मै माँ समझा, भैया के भैया समझा, पति के पति समझा। ओहो हो, माँ को माँ समझूं, पति को पति समझूं, भैया को भैया समझूं। ये वो दिन भूल गई क्या, जब मेरे घर से 10 लाख रुपया लेके आई थी दहेजा में? भूल गई? तो ऐसे का? ऐसे क्या? तो मेरे पिताजी हमको दहेज दिए हैं ना इतना सारा, तो मैं आराम से ऐश से बैठ के खा सकती हूँ। मैं काम करने के लिए नहीं आई हूँ। अरे, दुनिया दहेज लेके आवत है। दुनिया दहेज ऐसे नहीं मांगता है, दुनिया थोड़ा बोड़ा मांगता है। आप 10 लाख पूरा लिए हैं, उतने में मैं काम नहीं करने वाली। मेरे पिताजी उसी तरह बोले हैं कि बेटा जाना, आराम से बैठ के ससुराल में खाना, मुफ्त की रोटियां तोड़ना। मैं काम करने के लिए नहीं आई हूँ। अपने बेटे को, बहू को क्यों अपने मायके भेज दी? क्यों? अरे सुना त, 10 दिन बिना गई हैं, 10 दिन कुछ कई धइ ल्या, संभार द, एकरे बाद त अइबे करिहीं। मैं नहीं संभालने वाली, अपना खुद संभालो, खुद का काम है खुद कर लो। खुद से नहीं किया जाता क्या काम? अपना काम अपने से किया करो। कोई तुम्हारा नौकर नहीं बैठा है यहाँ कि तुमको कोई पानी देगा, चाय देगा। खुद बनाओ, किचन में जाओ, पी लो चाय। तोहें हम जब देखे गई रहे, ऐसे जवाब लगाए होते तो हम सदिये न करित। हाँ, तो आप लोग भी ऐसा दहेजा नहीं मांगे होते ना। दहेजा क्यों मांगे थे? दहेजा नहीं मांगना चाहिए था, बहुत बड़ी गलती की थी आप। पहले हम तोहार जवाब सुन ले होइत, दहेजा अपने ऐसी तैसी में जाए। हमको भी पता होता है ना कि ऐसा फैमिली परिवार मिलेगा ना, तो मैं कभी शादी करती ही नहीं। ऐसे घर में, वो भी ऐसे घर में, इतनी सारी गर्मी मैं कैसे बर्दाश्त करती हूँ? भले मेरे पिताजी इतने गरीब थे, लेकिन हर चीज़ का व्यवस्था घर में रखते थे। यहाँ के जैसे नहीं है, यहाँ के लोग तो लालची हैं, लालची, सिर्फ लालच से भरे हुए हैं। अरे हम काव बताई, निगहिया हमार गड़बड़ाई गई, तोहार बोलिए भसवा ना समझ पाए, ना हम शादी करबे न करीत। अरे बाप रे बाप। तो कौन परेशान था शादी करने के लिए? कोई परेशान नहीं था, आप लोग जबरदस्ती गए थे। यही गरीब लोग को देखते ना तो उनके घर में जाते हो लूटने के लिए खाली, कि चलो इनकी लड़की तो मिलेगी ही, साथ में इतना सारा दहेजा। जानती हो कि गरीब के पास पैसा नहीं होता, कहीं से भी ला के देंगे, इसलिए आप लोग परेशान करते हो ना गरीब को, इसलिए ऐसा तब चाय करना पड़ता है। नहीं, चाय वाय नहीं बना के दूंगी, खुद जाके बना के पी लो किचन में, समझी क्या? अरे बाप रे, चली गई हमार पतोई। अब तो ई बड़ी टाड़ना करे, ई खाना पानी न दे, खाली जवाब लगाए। हम ना जानत रहे, का बताई। बतावा, 10 दिन क हमार बड़की पतोह चली गई नैहरे, का मझिलकी जौन बा हमसे खाना बनवावत है। इन्हन रह के हमें का फायदा बा, का सुख बा हमें? आय, इतना दिक्कत बढ़ाए हन, काउ कही। तई बोलाई लेई, तनकी देखी का कहत हन हमरे बेटउआ। ए भैया। का माई? यहाँ आवा। का बोल, का कुछ कहत है क्या? कहत यही है, तोहार मेहरारू भैया अइसन जवाब लगावत है, न खाना बनवत, न पानी देत केहू के, न कुछ करत बा, न धरत बा, कैसे का होए? हमरे ना समझ में आवत। का काम ना करत बा का? कुछ ना करत है, खाली रुक, रुक, हम बलाए देखे कैसे काम ना करत है। बोला। का रे हे सिंपवा, का रे कहाँ मरिए रे सिंपवा, आवत ना है रे। आई जी कहाँ है? देखा आवत ना आइबे। क्या है, गधे जैसे चिल्ला रहे हो? गधा जैसे चिल्लाए, कल दिमाग ना खराब, मरबो करब तोहे बाएं हम। किसको रेरी तेरी मार रहा है? ये रेरी तेरी क्या होता है, हाँ? मम्मी हमार कहा सुबेरे से न खाना बनाए हैं, न पानी धरे हैं, न कुछ करे ना है, देखत है एक काम। काहे तू कमो ना करत हऊ? जैसे तू मोटा है ना, वैसे तेरी बुद्धि भी मोटी हो गई। उसी तरह 12 बजे खुलती है तेरी बुद्धि, समझा क्या? खड़ी हिंदी हमरो मारे आवत बा, हमहू खड़ी हिंदी मारब ने सही हो जाबू। ये रेते यहाँ न चले, गाँव हवी, शहर ना हवी। तो मैं क्या करूँ, गाँव है तो मेरे लिए तो शहर ही है ना, मैं तो ऐसे ही बोलती हूँ। तुम लोग के जैसे गंवार वाला जैसा भाषा नहीं बोलती मैं। क्या है रे शिल्पा, इधर आ, उधर आ, ये सब क्या है, हाँ? मतलब बहुत पढ़ लिख ले हो ना? तो तुम्हारे जैसा थोड़ी ना गंवार छाप हूँ। शुक्र मनाओ तुम्हारी शादी मेरे से हो गई, समझे क्या? आए बड़े, और क्या बेटे से शिकायत करती रहती हो? चुपई रहू। नहीं तो क्या करोगी, मारोगी मेरे को? का मारब? नहीं मारोगी? हमेशा जवाब तो सबका तर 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 लगावत हऊ है। कुल तई छोड़, लेकिन ई बताओ तो काहे काम ना करत है? ओ गधे के बच्चे, वो दिन भूल गए क्या, जब बारात लेके आए थे और जयमाल पे चढ़े थे, बोले, "10 लाख रुपया यहाँ पे रखो, नहीं तो मैं शादी नहीं करूंगा।" जयमाल पर से उठ के भाग रहे थे ना। मेरे पिताजी ने अपना खेत गिरवी रख के, अपना खेत गिरवी रख के तो तुमको दहेजा दिए, तो जाके शादी हुई है। वो दिन भुला गए क्या? आज मैं काम करूंगी तुम्हारे घर? बिल्कुल भी ऐसा सोचना भी मत, ठीक है? मैं एक काम करने वाली नहीं हूँ। और हाँ, टाइम टाइम से मुझे खाना चाहिए और तुम टाइम टाइम से मुझे पानी दोगे नहाने के लिए और मेरा कपड़ा भी धुलोगे। सुना, तोरे पापा का ना सारा पैसा नाश हो जाएगा, जो हमको दिए हैं ना, सब हम पैसा बेकार कर देंगे, तुमको रखेगी नहीं, इतना जवाब लगाओगी तो। अरे तो उसी टाइम बोल देना चाहिए था ना, तब तो इतना बड़ा मुंह फुलाई थी, मुझे दहेजा इतना चाहिए, इतना पैसा। वो लालच कहाँ से आ गया था तुम्हारे मन में? तोहार बाप 10 लाख दे का हमें खरीद ले रहन का, ऐसन बोलत हऊ? तो तुम लोग मेरे को खरीद लिया हो क्या, जो मेरे से काम करवाओगे? अरे मेहरारू फर्ज का बनत है? खाना बनावे खियावे और का, और कौन काम करे? मेहरारू वेहरारू मैं नहीं हूँ, मैं एक लड़की हूँ, समझे क्या? मेरे से फालतू बात नहीं करने का, बता दे रही हूँ। अरे जा हट के। हाँ। तोसे आत्मा भर चुकी बे। जा तू निकल, जा तू हटा यहीं से, जा। जा, मूड बहुत खराब कर दो। तो ये मुझे भी शौक नहीं आप लोग के गंवार लोग के जैसे। चला, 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 हटा यहीं से। जा, हटा, हटा, मूड खराब होत हमार नाहीं ते। चुप रहा, नहीं तो मारूंगी ना, तुम्हारा मुंह ना टूट जाएगा। अब हाँ बनाई दे, बकायदे न चली जा हट कहीं से। देखत हा कैसे जवाब लगावत है, जे काम करी ही, इन्हें दो पिटना मार के खेदा के मांगत है। का रे हे माई, ई काम वाम न करे, नाटक करे का रे? नाटक करे बे। माई रे। का बेटवा? एक्खे हम जुगाड़ लगावत ही, देखी कैसे उ काम न करे। हाँ, हाँ, लगा। बिहान सुबेरे जौन हम झाड़ू लेके बैठब, हाँ। तय कही जौन हो झाड़ू हम मारब और हम कहब हम मारब। हाँ। ओकरे बाद ले जाई डराई त अइबे करी जवन हो। बहुत सही बताए बेटवा। चल ठीक है, बिहान सुबेरे ऐसे करत जाए। चल, ठीक बा। चल देख के जाने ला जाए डराए। ठीक बा, चल चली। चल। The next day. हे माई, के झाड़ू मारत है रे? अरे बेटवा, हम झाड़ू मारब। नहीं रहते हैं, हम मारब। अरे बेटवा, हम मारब झाड़ू। नहीं रहे दे, हम मारब। नहीं बेटवा, हम झाड़ू मारब। नहीं माई, हम मारब, हमें मारे दे, तै रहे दे, परेशान जिन हो। अरे बेटवा, हम मारब। हमें मारे दे, हम मारब, तै रहे दे, फालतू नहीं मार। ओ गॉड, सुबह सुबह ये माँ बेटे का ना चप चप पच पच शुरू हो गया है। मुझे ना न्यूज़ सुनने में भी ना आफत मचा दिए हैं ये लोग, अच्छे से न्यूज़ भी नहीं सुन पा रही हूँ। आखिर में माजरा क्या है इन लोग का, थोड़ा देखना पड़ेगा। नाही बेटवा, हम झाड़ू मारब। नहीं, नहीं माई, हम मारब। ओहो, छोड़िए झाड़ू। माई, लागत बा मारे यार। ये सब क्या है? सुबह सुबह आप दोनों एक दूसरे से लड़ रहे हो, जैसे लग रहा कुत्ता और बिल्ली लड़ रहे हो, चर चर पर पर कर रहे हो। ये सब मुझे बिल्कुल भी नहीं पसंद है। वहाँ मैं न्यूज़ देख रही हूँ, मुझे न्यूज़ देखने में आप लोग आफत मचा दिए हो। ऐसा करो। आफत ना आए, घर दुआर गंधात, झाड़ू मारे के बा। हाँ तो ठीक है, आराम से मार लो, आराम से मारो। आप एक दूसरे से लड़ लड़ के मार रहे हो। सुबह सुबह भगवान का नाम लेना चाहिए, पूजा पाठ करना चाहिए, तो आप लोग एक दूसरे में मार कर रहे हो, कुत्ते बिल्ली जैसा। रुको, सुनो, आप झाड़ू ऐसा पकड़ो, पकड़ो। 15 दिन झाड़ू आप लगाएंगी, 15 दिन आप, ठीक है? आप दोनों की ड्यूटी हो गई है। अब एक दूसरे में कुत्ता बिल्ली जैसा लड़ना नहीं पड़ेगा, झाँव झाँव करती हो जो। और तोहार ड्यूटी न लागे का झाड़ू मारे के? ए, मुझे कैसे झाड़ू दे रही हो? अरे मारा झाड़ू तू। मैं झाड़ू क्यों मारूंगी? का हमार फर्ज है का मारे के? जो ड्यूटी लगा दियो ना, अपना ड्यूटी निभाओ अच्छे से, ठीक है? हमें मत सिखाओ काम क्या चीज होता है। आए हैं। और सुनो गधे के बच्चे, आप ना बहुत झगड़ा करते रहते हो, चिल्लाते हो, जैसे तुम्हारा शरीर हो उसी तरह चिल्लाते भी हो भयंकर। 15 दिन आप झाड़ू लगाओगे, 15 दिन ये लगाएंगी। समझ में आ गया ना माँ बेटे को? लड़ते मरते हैं एक दूसरे में। देखा? माई रे, हम तो सोचत रहे जौन है जुगड़वा हमार सक्सेस हो जाए, तो हम ना ज्यादा टैलेंटेड बा रे। आई देखत ना भाई है। लागत महतारी बेटवा हमारे लोग के तो के कहा एके हमने परेशान खटावे के तो हमने का खटावे चक्कर अरे पड़ी बा। पाठ पढ़ावे आई रही झाड़ू, हम तो कही लजाए डराए झाड़ू ले ले मारे, तो आज हमें सब ड्यूटी लगाए गए। बहुत बड़ी गलती करे हमन जौन से बियाह के हम पछतात अरे छोड़ा बेटवा, ऐसन पतोई ऊपर पड़ जाए हम का बताई। हे बेटवा। का माई? आज एक जुगाड़ हम लगावत है। कौन जुगाड़, हमको बताओ। ओही दिन त हम सब घरे में झाड़ू मारत रहे, ते आज हमार सब ड्यूटी लगाई देहेस। आज ही बिना हम बर्तन बाहरे लेके आई है, के जाने हम माजे लागित, के जान लजाए डराई अइबे करे। हाँ माई, सही बात, रान परोसी के लजाए, यो एक बुढ़िया बर्तन माजत है। आए जरूर माजे। हाँ, तो माज माई, माज, सही कहत है। माज। ओ बुढ़िया, ये सब कौन मांजेगा? आधा बर्तन मांजती हो, आधा छोड़ देती हो घर में। इसको भी मांजो। तो मजबू न का? मैं काहे मांजूंगी? का रे माई, ये तो कुल मैटर फेल करे जात रे, ये तो लागत हमने के ऊपर हावी होइ जाए। कुल फेल किहे जाता, एकरे लाज शरम ना आए बे, ई हमहीं से करवाए। बुढ़ाई में लागत बाटे तोहार जिंदगी बेकार कइ देही। अरे मारा, ई तो का कहत है, फंस गए ऐसे शादी कई के, अब कवन जुगाड़ लगाई कि काम करे? एक्कै जुगाड़ बा के सीधा भगाई दे, हमार मूड़ कहा तब। के भगाई दे यही अपने के यहाँ से। अब हमार दिमाग फेल होइ गए बा। चलत हई हम, माज का। कुल ड्यूटी हमें लगावे आए हैं, हमार सास भई आइन, इनकर सबके भलवा भाइन, कुल हमही करब, सबके लिए आई है, इनकर सबके चेहरा सूरत देखे बिना। The next day. सरवा, हमहू बम्बई में कमात रहे, हमरो रोजी रोटी चलत रही जवन हो। जब से घरे आई है, एक एक पैसा क फकैया बा है। अब मेहरारू के हमरे अलगै डिमांड बा, कतौ महतारी के परेशान करत, कतौ भाई के परेशान करत, कतौ हमें परेशान करत, कुछ समझ में ना आवत, हम का करी जवन हो। अब सेठ के लगे फोन लगाए रहे, उहो कहत बाटे जवन हो, अब एक काम नाई खाली बाटे, अब एक हफ्ता बाद आवा। अब देखा का होत, कैसे घर गिरहस्ती चले, कुछ समझ में आवत होत नाई बा। ए सिम्पा, एक गिलास पानी ले आवा तनी त। सिम्पा। अब क्या है? हमका एक गिलास पानी दे तू, जौन हो काम कइके आवत ही, कुछ पियास लाग बाटे जौन हो। हाँ, हाँ, वो सब छोड़ो, पहले ये देखो, ये साड़ी मैंने 12,000 की बुकिंग की है फ्लिपकार्ट पे, ठीक है? ये साड़ी हमको चाहिए, पैसा दो। 12,000 साड़ी बुक करे हो, आज तक 12,000 कहा तो हम 1200 पैंट ना पहिरे, तो हम 12,000 कहाँ से साड़ी पहिराई? अरे वो सब छोड़ो, 12,000 की मैंने बुकिंग की, अभी आ जाएगा साड़ी वाला। हम बम्बई देखा कमाए गए रहे, एक महीना हम काम करे जवन हो, हमार काम बंद होई, सेठ कहे जवन हो, अब एक महीना बाद आवा, एको रुपया बाओ ना, चुमार जा गिलास पहले पानी लियो, दिमाग ना खराब करा। ये 12,000 के साड़ी मांगत है, कहाँ से लाई 12,000 हम? मुझ पे चिल्लाओगे क्या? मुझ पे चिल्लाओगे इतना? का करबू तू? चिल्ला के बात करोगे मेरे से? फालतू दिमाग ना खराब करे, जा पहले एक गिलास पानी लेके आवा। चिल्ला के बात करोगे? चिल्ला के करब, का करब? अच्छा, तुम्हारा जीभ खींच लूंगी, बता दे रही हूँ। जीभ खींचे छोड़ो, बहुत मार मार दिमाग खराब करे बा तोहार, हम कुछ देखत देखत ना एकदम हमार हालत खराब हो चुका है एकदम। मेरे को टच कर दोगे जिस दिन ना, उस दिन तुमको मैं दुनिया से उड़ा दूंगी, सोच लेना। टच करे तो मुझे ना वो पुरानी जैसे औरतें मत समझना कि मेरे पे जुल्म करोगे, मैं सह लूंगी। टच करे तो तू छोड़ा, तो हम बहुत मार मारब, जैसे महतारी सताओ तू, जैसे भाई सताओ तू, जैसे हमें परेशान करत हो। अब चुप कर, तुम्हारी माँ और भाई को सताने वाले बड़े आए हो। कौन सताता है, कब सताए तुम्हारी माँ बहन को, भाई को? तो पानी एक गिलास लियाओ तुम ना, पहले ही बताओ, कुल बात छोड़ा। ये साड़ी मुझे दिलवाओगे कि नहीं, हाँ या ना? देखा, हम 12 रुपये मांगे, तू 12,000 के डिमांड करते हो, हम कहाँ से लियाई? तू कुछ दिन करा फालतू में पहले काम, जा एक गिलास पानी लेके आओ, पानी पी ले, जब दिमाग फ्रेश हो के बाद हम तुम्हें बतावत है का करे के हमें। अच्छा रुको, अभी लाके पानी पिलाती हूँ। ठीक बा, लेके आओ फट से ते। एक्कै दाएं जवन हो, चाप के चढ़े जवन हो, हमरे महतारी के परेशान करतन, भाई के परेशान कर, एक्कै दाएं चाप के जब मारे झुके गरमाने है ना, सुधर गइन जवन हो। मेहरारू से अगर अच्छे से पेश अइबे, तो सही से ना रही। अरे, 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 दिलाओ साड़ी। अरे, अरे। साड़ी चाहिए हमको। कैसे तू मारत हो भैया? हाँ? बतिया बताओ, काहे मारत हो तू? बात का हो? पहले बात बताओ। साड़ी चाहिए। साड़ी चाहिए? हाँ, साड़ी चाहिए हमको। अरे, साड़ी चाहिए? हाँ, हम तो पानी मंगाते, तुम्हारे बाप की नौकरानी। अरे, हम नहीं लेके तो है जो हम 20,000 की साड़ी लेके तू कैसे दिल हम 50% ब्याज लेके अभी तो पहले तो तुम्हारे पास पैसे नहीं है। अरे, अरे, अभी 20,000 तो हम नहीं लागे साड़ी लेके आवत है जवन हो, 20,000 कहबू चाहे 50,000 कहबू, हम यही लागे जाते 20% ब्याज लगाए साड़ी लेके आवत। मैं डाल के निकाल दूंगी। हाँ, ठीक बात है, हम लेके आवत है महाराज के मारा हो रहा तू जिन। अरे मारा, मारा जिन, जिन मारा, जिन मारा। इतना दहेज लेके मेरे पास ये अपना पैंट लिया, देखो, मारा हो रहा जिन। इतना गुस्सा आ रहा है ना मुझे कि लग रहा है तुम्हारे शरीर का पूरा चमड़ी उधेड़ लूं। ठीक, हम जाते लेके आए महाराज, लेकिन मारा हो रहा जिन, चमड़ी उमड़ी जिन उधेड़। मैं नहीं मारूं, ठीक बा, नहीं मारूं। ठीक बा, ठीक बा, हम जाते, जाते। अच्छा, जल्दी जाओ, लेके आओ। अभी हमको नहीं जानते हो, हम कौन से ढंग की लड़की हैं। तुम्हारे शरीर की चमड़ी नहीं उधेड़ लिए ना, तो हम भी अपने बाप की बेटी नहीं। का रे माई? का बेटवा? छोटकी की हाल बा, बताओ। वही दिन हम पानी मांगे, हम्मे चढ़ गए। कैसे दाना पानी मिले, कैसे खाना अरे भाई, बचाओ रे। अरे भैया, बचावा, बहुत मार मारे, हमार पूरा टांग हम तोड़ देस भैया। का भरे? हमार मेहररुआ मार के भैया पूरा हमार लाल कइ देस एकदम, जंगा उंगा कुल, पूरा पीठ उठ कुल लाल कइ देस। 12,000 के साड़ी मांगत रही, हम कहे जौन है बम्बई से कमाई के, एक पैसा ना, एक एक पैसा के मोहाल है। इतना भैया हमें बन्ने बन्ने पीटी ना है भैया, हमार पूरा पीट गया, एकदम चमड़ा छोड़ देत, खलरा छोड़ देत, बताओ। अच्छा माई, त एक बात तोके हम कहत रहे ना, आज केथा बिदेन लात खाएन, हमार शादी जैसे करे रही बिना दहेजे क वैसे नहु कैले होती। का करी? तब तो कहू नाहीं, हमार बेटवा पढ़ा लिखा बा, पढ़ाई लिखाई कौन मतलब हो, दहेज न ले। आज हमार मेहरारू कितने स्थायी रहत, शांत रहत कि ना? अरे बेटवा, बहुत बड़ी गलती की है। भैया, वही दहेजवे कह के तो मारत, कहा तोर बाप 10 लाख ले, तोर भाई 10 लाख ले, तोर माई 10 लाख, हमें हिला के 12,000 साड़ी दे, न मार के तो तोर ही नाई, तहू मारत, तोर भाइयों ने मारत, सबके मारत, धमकी देते। देखा जात बा तोहें। अब हमसे समझ में ना आवत, हम का करी, का करबई करी, हमें समझावत जा तू सब। तब अब जवन भी शादी करबू बिना दहेज वाली। बिल्कुल बेटवा, जौन कहा था सही। हाँ भैया, बिना दहेज के शादी करा। अब दो मिला बचा है ना, उन्हें बहुत ढंग से शादी करा, दहेज बिना करा भैया, एको रुपया जिन लिहा भैया, बिना दहेज करा, नाहीं तो हमार लोग जीवन बेकार हो जाए। मिल जाए उहइ ले। दहेज के लालच एकदम बिल्कुल जिन करा। जे दहेज पे बियाह करे, ये हाल होए। होए। मेहरारू के लात खाए। अब मेहरारू एको कहाँ सुने, न देवर के सुने, न जेठौत के सुने, न सास के, न ससुर के। सही कहत है। अरे राम, अब ई दहेज में चला प्यार से ओके समझाई जाए, जैसन भी होए ओकर निवारण निकाल जाए। चला ठीक भैया, चला। तो के हटा हाई परे का।